हाँ, हाँ, जरूर, जरूर। तनी चलो खाना निकाल के दियो हो, खाई। अरे बाप रे, आँख है कि बटन, हाँ? बटन सही है का कहा? मने देखत नाहीं हो। एक लादी कपड़ा लइका लड़िकन का बैठी है, यहीं तोहरो है, यहीं बूढ़ो का, यहीं घर भरे खाए। अब पीछे धोइत है, तो जा निकाल के डरियाई के अपने खाई लिया। अरे यार, ई कौन मेर का बतकही करत हियो? अकेल परोस के अकेल खाई? हाँ? ऐसन कबो होत है? अरे हमरे अम्मा रही, अपने जमाना में खाना परोसा, और वहीं बगले बैठ के बियना हौंका बक बक बक, जोहली खाए के उठी ना जाए, तोहली वैसे बैठी रह जात रही। अब कै जमाना देखो, जाई हम निकाल के अपने खा ली, तो मने मेहरारू मतलब का रह गए? पुरनके है जमाना वाली मेहरारू अपन राही अपने गोड़े रहत रही। मने कौन जरूरी है उनके लोग का कि जब मरद खाना खात रहे तो बैठ के बगले बियना हौंकती? सुनो, अब के जमाने में केहू हाथ से बियना हौंकते ना है, ऊपर का पंखा चल गया है, कूलर चल गया है, एसी चल गया, जाओ कुल चालू कर लो, बैठ के खाओ। अब मेहरारू कौन इतना काम है, तो वैसे अब के जुग का मेहरारू होई गई, चाहे नहीं मर्द अपने परोस के खाए हैं। ए, कौनो तू नौकरी चाकरी वाली नाहीं हो, जानियो कि हम ई सोच ली कि हमार मेहररुआ चला परोस दे, हम खाई ली। कपड़ा लत्ता धो दिहू, हाउस वाइफ हो, घर का काम काज संभाले वाली, तो मने मर्द खाना नाहीं दे सकती तू? तब चलो बैठो, खींच ली, धोए ली, टांगी आई यार, पहिया तब आई था। ठीक है, ठीक है। हे, सुनो हो, हम खाली बस यह चाहित है कि जब हम खाना पानी खाए चली, तो तू हमरे बगले आके बैठी रहा करो, जोहली खाई तोहली, जानियो? और जब नहाए चली, तब हमरे लगे तौलिया ले आवा करो, साबुन ले आवा करो, चड्ढी ले आवा करो, वहीं खड़ी भले रहो, भले ना पीठ मलो, लेकिन वहीं खड़ी रहा करो। पहले जमाना में ऐसे होत रहा सेवा मर्दन का यार। अरे, तो जौन मेहरारू सत्यार रहा, उनका मर्द ही मेर सेवा लिया। हम कहाँ सत्यार है? हम तो हरदम देखो वजी पाकी रहित है, तो हम तुहाँ कहाँ इतना समय दे पाई कि हम तोहरे बगले बगले हरदम ठाड़ रही? अरे, 2 मिनट का लगो तो नाहीं बैठती हूँ कि मने ऐसे बेड पर ओल्ला बैठा है या कुर्सी धई के कहूँ बैठा है, तो आओ, बैठो, थोड़े कुछ ऐसे बातचीत करो, यहू भरे तुम्हारा समय नाहीं है। अच्छा, जाओ तू, चलो, हम आइत बाटी फीस धोई के, ज्यादा हमार दिमाग ना खपाओ। ससुर का बा, सारे का हम सोची था कि हमार मेहरारू हमरे इर्द गिर्द हरदम नाचा करे, हमहू तनिको समय दिए। हमरे मेहरारू जैसे हम भरे समय ये ना है। कहाँ रह गई? अबहीं नाहीं आई खाना लेकर। लाओ अम्मा के बुलाई, हमार देर हुआ था, मैं काम जाए खा। अम्मा, ए अम्मा। का रे बाबू, का बुलाए? अरे अम्मा, बड़े जोर भूख लाग रही है, हमें काम जाए का हमार देर हुआ था। गए रहन उनसे कहें चलो परोस दियो, तो वह कपड़ा लत्ता भी धोत फींचत ही, कहत ही अब धोंग नाई देब तब आइब। तो जात है रे बाबू, हम ही डड़िया कान दिया था, बैठ लाई था। अरे अम्मा, तोरे देखात ना है, चश्मा उश्मा लागी का? लागे खुद तो चली लगवाए आई। मने बैठा नाई है, जौन तक कहत है बैठ लाई था। अरे वह मने अब का रहुलाई था और का। का करे पतोहिया, बहुत दुनिया भर काम पड़ जात है ना, तो दौरी नाई पावती और फालतू काम के लिए। अरे अम्मा, तहूँ ऐसे है वनही का, मने मर्द खाना दिए फालतू काम हो रे। तब तक काहे बप्पा के देत रहे परोस के, वो फालतू काम रहत रहा का? देखत रहन बप्पा जब तक खाए ना हो तब तक तो बियना हौंकत रह जात रहे। अरे तो कहाँ अब बियना बियनी चलत बा, जाए थलाई थे, बैठा रहो, खा जा अपने काम में। ई अम्मा हमरे हरदम पतोहिए के ओर से रहाइली। हले रे बाऊ पकड़, हई हा पार लेउआ खाए ले रे। खनवा तो कुकुर खाए लिहिस। किचनवा खोल के तोर मेहररुआ चली गई कपड़वा धोवे। गएन देखन तो पकड़ी रोटिया ओटिया घरा भरे में घिर्राए, दलिया, भतवा कुल ऐसे नीचवा बिखरा बा। जौन खाए पाए दहिजरा कुकुरा, बकिया वैसे कुल पकड़ी पसराए है पूरे किचनवा में। ले हले पकड़। का रे अम्मा, ई पारले खाए भूख मिटी रे? वह वाली हाल करे है, थुक चाटे पियास नाई बुझत। अरे बाबू, यही में से खाए ले जौन खाए पाओ दो चार छाठू, कुछ तो भुखिया मरबे करी। ओकरे बाद जाओ बाबू वहीं सरसों वसा खाए लियो, का करी? भुला पल्लवा दिहिस नाई तब नुकसान होइ गया आज। हम तो गएन देखन वैसे कुल छितरान बा। का बताई अम्मा, पारले बिस्कुट उस्कुट ई कुल अब नाय खाए के मन कहत रे ना। अब जानत है बचपना चला गए, पता नाई काहे बचपनवा में हाई बिस्कुट भय नमकीन भय कुल केतना खावा जात रहा, अब तो कुछ ई कुल आँख से ताके और देखे के मन नाई कहत। तो बाबू जाओ उठाओ अपन गाड़ी मोटर दादा, चला जाओ वहीं कहूँ कुछ खाए लियो, का करी। एक जनी हमरे मेहरारू मिली ही, हम नाई सोचती कि अब हमार मर्द जात है नौकरी पर, त लाओ तनी फिर बहरवा खड़ी होइ जाल करी। बताओ। आ जात है, उ काम काज छोड़ के कहाँ तोरे पीछे आवे कि तैं नौकरी जात है तो उ खड़ी होइके रोज तोका भेजे पठावे। रोज रोज का हुए, कोनो एक रोज का तो हुए नहीं कि दिल्ली बम्बई जात है तो खड़ी होइके विदा करें, जा भाग के। होई गया अम्मा, बानी बानी बान। हाँ, वह रबड़वा कस के लगायू कि नाई? लगाए ना अम्मा, लगाए। रबड़वा पहले वाला लगाए ना, कहो और कस के चमोटी के कस दी कि जने जान पड़े तुम्हारा लगाए कि नाई। जान जाबू हाँ लाग गए। अरे नाही दादा, रहा दे, वैसे बुढ़ौती कुल बार झरी जात है और कस के ना चमोटो मोटो। अब लगाए दे तो ठीक है। ये अम्मा, तनिक कजरा लगाए दी, फेस पाउडरवा लगाए दी। अरे नाही नाही, वो कुल रहा दो, फेस पाउडर वाउडर लगावे का। तोहरे लोग जवान जवान ही लगाओ लगाओ, वो फेस पाउडर वाउडर हम गाल में नाई पोतब। अरे अम्मा, तो तनिक कजरा लगाए दी। अरे नाही दादा, बुढ़ौती में का करब काजर मटकाई के। सुरमा उरमा हुआ तो तनिक लगाई दे, आंसू आंसू गिर जाए, अखिया साफ हो जाई। ए अम्मा, उरमा सुरमा अब के जमाना में क्या लगावत है, कहूँ अगर मिलत हुआ तो खरीदे आओ, लगाई दिया करब। हे बनो मेरी अखिया सुरम्या दानी, हे बनो मेरी अखिया सुरम्या दानी। अरे अम्मा, जान परत है कि तू ही है फिल्मिया कती गाए रहू एकदम मह से वैसा। तो एक टोक और सुन ले पतोहिया। हे बनो तेरा लहंगा लाख का रे, बनो तेरी जोड़ी है निराली, बनो तेरी अँखिया सुरमेदानी। लाओ अम्मा, रंगो लगाई दी। ये अम्मा, तब जब ना लगाइबू फेस पाउडर वाउडर, तो लइ जाई थे कुल धई दी थे टाँड़े पहिया। और हे अम्मा, जौन कलिया में मूंगफलिया लइका 1 किलो कच्चवा का बालू में भूज डारी। जाओ, जाओ, भूज डारो, जाओ। जाई थे अम्मा, पानी वानी पीबू, लाई दी? अरे नाही, रहा जो पानी वानी, पियास लागी तब मांग कर पी लिया, कौना तब बात होई। जाई झट से एका धरी, ओकरे बाद काम में लाग जाई आगे। चलो बाऊ, आज तो अपने मेहरारू खुश कइ दिया। आज उनके मन का चीज लइका चलित है, जरूर खुश होई का तनी भर हमें टाइम दी हैं। हाँ, लेओ, लेओ, खाए लेओ। अच्छा, हम चली था और काम देखा, और जौन कंपनी मांग ली है चिल्लाए के तो हम लाद दे जा। अरे यार, मने बैठो, 2 मिनट खाई ली। देखो भाई, ई बैठो बैठे ना कहा करो, हमें बैठे भरे मौका ना यार कि हम लगे बैठ के खवाए पाई। एक दाईं ना, हजार दाईं कहे आई, आदत से बाज औते ना हो तू। अभी हम ये सुआ तक पूरा कुल खाना वाना बनाओ, बाद ऐसा भा कुल बहारे टारे खाए, गैस पोछे खाए, खाना खनिया के बर्तन माजे है, वका कुल सेट से लगावे खाए। तहार काम कब्बो नहीं बराई। अरे तो तहार जौन काम है करो, खाओ पियो अपन आराम से। अरे तनी सुनो, सुनो, कौनो वरिया तहार ध्यान पहुंचा कि ना रे? सुनो भी, हियाँ आओ, हियाँ आओ, यत्ते आओ तो बताई। का हो? कौने वरिया कहा था ध्यान पहुंचावे? अरे यार, मने हमरे बगलिया देखो एक जोड़ी पायल धरा है, और झोला लेके देखो, झोला में का है? हे, सरप्राइज देत रहे चुप्पे से ती। पयलवा हुआ, निक तो है। हे देखा, इतनी सुंदर बनारसी साड़ी। हे, वही पर की अंदरवा चुड़िया हो ला हो। पिंके पापा गिफ्ट तहार हमें बहुत निक लाग। अरे तो बैठो बगल में, ब्लाउज कैसन सेबू कैसन नाय, कुछ बातचीत तोहरे लगे कोनो बातचीत नाय रहत यार। कोनो बातचीत ना हो तो कपड़े उपड़े के बारे में बताओ, कैसन सेबू कैसन नाय। अरे अब चली तुहा बताई साहबा कैसन सियाई, ब्लाउजिया कैसन सियाई, भाला भाई दादा नहीं आई था। अच्छा तब्बो तू नाय बैठबू 2 मिनट हमरे लगे ना? अरे पिंकी के पापा, दुनिया भर कमवा रहत है और ना कोनो बतिया है, हम बैठा भरे हम मौका ना यार, जाए कुल कैली तब तो निश्चिंत हुआ। अच्छा तो निश्चिंत होई का आयो, वहीं हम आराम करी थे कोठरी। बाऊ, गिफ्टो लइका आन तो नाई बगले बैठा का मौका है। हम तो सोचे रहन कि यही बहाना एक आध घंटा बैठा तो हम खाना खाई ली। उल्टा है, दुनिया कान कितना मेहरारू सोचत है कि हमार मर्द हमरे लगे उठे बैठा, वहीं हम अपने मेहरारुए का सोची थे लिबिर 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 लिबिर, तब वो हमार मेहरारू ना समझत ही। अब ये काम धाम करके तनिक भर छुट्टी पान। अरे वाह, आओ, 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 आओ। तोहरे इंतजारी करत रहन यार। अरे तनिक ओत्ते चलाओ, थक गया ही, सुते दो, सुता देता हूँ। लियो, इतना ठीक है? ठीक है। जगाओ कोशिश ना करो, बहुत थकी है काम धाम कई का हम। ये तो बिछौनो में नहीं बोल बतुआ सकत ही। अरे का बरबराल करत हो, बहिर ना एक कुल सुनी था तहार। के तो बिछौनो में नहीं बोल बतुआ सकत ही। भला है मने बिना बोले बतुआए तोहरे लगा है, दू दू लड़के खेला था हमरे। कुल समय एक बरोबर आए हुआ था। काम धाम कई को ऐसा मरी है, जिम्मेदारी है मुड़िया पहिया हम। हाँ, सुते दियो, चुप रहो, बोलो ना। सोचे रहन तनी भरी HD cartoon movie channel वाला वीडियो देखब तब सूतब, तो मोबाइलिए नहीं चार्ज है आज। लड़के गेम खेल खेल बरवा दिया। एक दो वीडियो देख ली तब चैन का नींद आवत, तनी मनोरंजन हो जात हमार। वो का भरे तुहे टाइम यहाँ है? तब मने मेहरारू लोग काम धाम करके तनी भर थोड़े का मनोरंजन करा चाहली कि तनी का हंस वस ली। बताओ ले, HD cartoon movie channel का जरूरत हमसे ज्यादा है तुहाँ। अच्छा, अब सोई जाओ, आज हम ऐसा ना एक वीडियो देखा पाए, हमारा दिमाग और खराब है। देखो, कैसा थोड़ा गलौक लगा है। का यार, रुक जा, घुसकी था। अब ऐसे रहो, सूत जाए दो, भला तनी कखिया लगा ले दियो। बिना उठ के हम सारा काम करे खा। काम, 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 कचाई गए हम सुनत सुनत। ये अम्मा, हले भाई तुलसी के पाता और का बोला काली मरच और लवांग, लवंगी अम्मा खाली दुई फूल डारे है, ढेर नहीं। और उनका बोला कुल कूट काट के अदियो अदियो छोड़े है और खूब बढ़िया चुराई है, फदकाए है, पी लियो तो। ये पतोहिया गटैया वटैया खोली के बड़ा बढ़िया बनाए रहे। और यह पतोहिया सुई, यह शायद देखी था लड़िकवा हमार बड़ा उदास रहा था। हाँ? अरे ओका खुश रखा कर, हई लाली भई, लिपस्टिक भई, बिंदी भई, चुड़िया तरकी हरदम सजी बजी रहा कर, तनिक निहाल रहा करे तोका देख कर। अब देखो अम्मा, सजे बजे जब टाइम रहा तब सजत बजत रहन, और इतना सजत बजत रहन कि तुहू बेकार लागत रहा। हरदम कहो रंग में हाल लाली लिपस्टिक मारे रहा थी। अब अम्मा तई के अब जिम्मेदारी हम समझे थे, और मूड़े परत है तब बंदर मुँह हल्लुक होत है, तू कहावत कहा है। अब अम्मा हम मूड़ भर काम करी था, अब तनिक भर जब वह राती का टाइम पाई था तब ऐसन घोड़ा बेच कर सूती था कि होश ना रहत, तई के फिर भी नहीं उठ के लपटिया जाए परत है। तब अम्मा अब वह कुल में हमार दिमाग ना पहुंचा था कि हम चली मेकअप पछुआ पियो पोती और लाली लिपस्टिक और रगड़ी। अरे तो मने वहू मना तनी राख दिया कर, देखित है वकर रवैया एकदम ऐसा मंथुस मंथुस रहत है जब देखित है चेहरवा। अरे तो अम्मा उठित बैठित नाहीं है लगे, अब चाहत है कि खाना खाई तो ये बैठी रहा बगले। तब अम्मा जितने देरिया तक हम बगलिया बैठब उतने देरिया तक और कमवा नुकसान नाहीं होई। हम तो हरदम यह सोचा करी कितना जल्दी से जल्दी कुल काम खींच पाई कि हम छुट्टी पाई, लेकिन हम छुट्टी पाइबे नहीं करी। अरे नाई तक अब जैसे जरूरी है, रात के सूतो उतो तो ओकर हाथ गोड़ कुल दबाए उबाए दिया करो, वो ज्यादा हमार मेहरारू हुआ। अरे तो अम्मा हमरे मर्दे मेहरारू जौन जौन हुआ था कुल तुम्हें खुल के बताई, जितना आगा होता था उतना करी था। अरे वो है मनिया। जाई था अम्मा, चदरी खोल वोल कुल धोए रहन, कवर ओवर चढ़ाई दी, तकिया गिलाफे उलाफे कुल झुरान बा। जाओ जाओ करो। का करे पतोहिया, कमौ से छुट्टियो तो नाहीं पावत ही, दुनिया भर कमौ तो एक रहत है। हाँ सखी, हाँ हाँ बोलो, पूरा सुनी तो बोलो। हाँ का कहत रहे तभी ना, तो बतिया बदल दिए रहे हो। का सखी, तोरे बेटवा बर्थडे है, चली आइब आज सझवक। आज सझवक? अच्छा बिहान, तो ठीक है, आई जाबा। हाँ हाँ आई जाब। अरे आई जाब, कै पर है। हाँ हाँ सब ठीक है। हाँ उनहू ठीक है, अपने काम पर जात हैं, आवत हैं टाइम से। हाँ लड़के बाले सब अपन आराम में हैं। अम्मा ठीक ही हमरे। आपन बताओ, तहार लड़के बाले और तोहरे? चला अच्छा, यह चाही। अच्छा ठीक है सखी ना, धरो जाए, कुल काम परा है। अब बिहान होई बर्थडे हुआ, मैं करब तो मुलाकात होई तुमसे। अच्छा सखी, हाँ हाँ टाटा बाय बाय। चलो एक काम और खोस उठा जाई बर्थडे में। एक चीज बड़ा रिस लागत है, अड्डे बड्डे में जब सब बोलावे लागत है। अरे अड्डे बड्डे अपने घर का मनई मनाए ये तो ठीक है, हुआँ चलो, कहतो लाज नाई लागत, फोन करके कहे लागत ही बर्थडे है चली आयो। अब बर्थडे का मतलब का कि लाई चली गई फिट, तनी भर पानी का पियब, केक खाई का कि चली हना का आई। कहन कहीं कुछ चीज हमें एकदम फालतू फालतू के लागत है। अब जैसे अड्डे बड्डे में जाए खाई जाए, अपने मनाई लेता, केक काट लेता, ली लेता सब है, 10 जनी जुटा ही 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 हा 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 करवावे खातिर। बोला ही तो जाई ही परी। हे, सुनत हो पिंकी पापा? अरे हमरे सखियली, ओ, सखियली कही था। सखी का मने सहेली हमारा है ना। उनके बेटवा बर्थडे है। अब बाबू बुलाए ही। अब चार छह जनी और जानकारी कहीं जुटी हैं। तब बेइज्जती होई हमार। देते हो पैसा कोनो सुतार गिफ्ट लेके जाए, सबसे नीक हमरे रहत। हाँ, जाए वाए हमार मने नाहीं कहत है। अब हमें तो यह डर लागत है कि दादा, जय साल का लड़का होई, तय साल हर साल अब वो बर्थडे मनाओ बोलाई है। कचाए गए नहीं 5 साल में हम, और तो अभी देखो कै साल तक बुलावत ही। अरे नाहीं जानते हो पिंकी पापा, है तने का छोट के दुआना में, वही थोड़क नमकीन, थोड़क बिस्कुट, एक ठो सूखी समोसी, वो जौन बोला कचौड़िया घत, वह एक एक टुकड़ी केक, वह खवाए देती। बस वही का बर्थडे। अरे यार, तो का करें, इतने महंगाई, कई जनी के लेके जाए, रेस्टोरेंट बुक कर दे, खाओ वहीं। जैसन जेकरे हैसियत रहता, तैसन ते मनावत है। तब लाओ दियो, हैसियत रहत है। वही गिफ्टिया खोले लागनी मुँहे पर जे जौन लाए रहत है, यो नहीं सोचनी कि जब सब अपने अपने घरे चला जाता है, इत्मीनान से खोली, वही मुँहे पर हो, वो पेना करावे लागत ही लड़का से। एक साल यहाँ कुछ जानता ना रहन, बिना गिफ्ट के गए, और दूसरे साल जब देखन सब, मने वही सलिया जब देखन सबके कि गिफ्ट ला ले आही, दूसरे साल मनाई तो फिर बोलाई तो हमहू गए, तो जानन मने कि का का सब लेके पहुँचाई। बस भला भउआ हम कलमिया उलमिया धरे वाला जौन लंगड़ा परकरवा धरे वाला हुआ त नहीं का कह जाता हो। Geometry box. हाँ, वह ज्योमेट्री बसवा बोले। अरे तो वह भला भला के चली गन, तौन जब पैकिंगिया खोल के तो कहा थी, "ई के दिस पेपर प्लास्टिक।" अब बताओ भला भा मने सोने के दे दी का? अब लोहे वोहे दे दिया रहा, हमें नहीं प्लास्टिक का दिया रहा। तू तो बचपन याद दिला दी, वैसन बात कहू। लोहे का आवे नटराज छापा रहा। अब हूँ आवत हुई ढेर रोज भर वह टाइप के शॉप पे रुकबे नहीं करी। अरे भला भला तो है। लाओ दियो। कितना देबो? अरे अब हमका जानी यार कि कितना लागी, तू बताओ, लेक तुहे है। लाओ दे दियो 10 से 15 हजार। अरे ई का यार, बिकाए जाबू तू तो तब। अरे तू देबो भाई, हमार गिफ्ट के उस मध्यम ना रहा, हम तब की खिसिया गया रहा। वही शर्मिंदा ना हुआ। का यार? अरे तू मोबाइलिया से ती देखो तो मोबाइलिया से ती दे दियो हमरे मोबाइलिया में, और नहीं तो, का बोला, कैश दे दियो, और नहीं दे दियो अपन फोन में। हम यूट्यूब पर देख देख के डाल लिए अपने में, कैसे पैसा डाल जाता है मोबाइल से अपने मोबाइल में। ओहो, धीरज धरो दीत है, तनी और 2-4-10 मिनट खड़ी रहो। देखो भाई, खड़ी वड़ी हुए समय ना है। जब होस बर्थडे मना के आई, तैसे फिर हमें कुल माजे धो के कुल जुठा बर्तन वर्तन परा रही जाती, कहूँ 12 बजे घरे आई बा, अब आधी रात तक माजे धोई, रात के 2 बज जाई, थक के जाब सूत, फिर 4 बजे उठ के लड़कन का लंच वंच का तैयारी करब। अरे लड़कन का लंच का कौन इतना पराठा सब्जी दिया रहा था? हाँ, जैसे लंच में मेहनत ये नहीं है, मोबाइल ना निहारो, हाली करो। बताओ, पैसों के बहाना सोची था, थोड़े देर जो उठा बैठा तो ठीक है, तो जाए चाहे जल्दी आनी। लाओ, हम दे दिया ना। डार दिहन गए। तो हम बेलौजिए मा धरे हई फोनवा, तो काहे नहीं मैसेजवा खुरखुरान हो? यार, ऐसे जौन मेर बोले लो, ऐसे कुल ओरिये बोला वाला लागली, दुकान उकान पर जाए लू का मनइयन से? बौरा नहीं, उनके लोग से बेलौजिंग ना लेवा जा। अरे, तुम्हारा तो कह दिहन, मैसेजवा आए ना पिंकी पापा, नहीं तो बेलौजिया का अंदरवा फुरफुरात फोनवा। ई फुरफुराए कत्ती धरे रहती का वहाँ? तू तो ढेरे होइ जालो। जाई था, अब देखी था। काहे नहीं बरा ना, जरा ना, हिला ना, डोला मोबाइलिया। मोबाइलिया हिली डोली अंदर में तब जनिया पैसा आया। एक से एक। बताओ, हम सोचे रहन पैसा डारे क बहाना, थोड़े देर और रुकिहैं, इससे बाती में बात बढ़ाए रहा, वो भाग गई। एकदम से सही में 1 मिनट टाइम इन्हन नाई है हमरे लगे। दिन भर मरी थे, चला जाई थे ड्यूटी, और जब आई थे तो ये हमरे लगे उठता बैठता नाई ही, ऐसे बिजी रहत ही। जीव तो हुआ था धीरे धीरे बहुत कच्चा। चलो बाबू, चलो, बर्थडे वड्डे वन का वरान दादा, कपड़ा लत्ता बदलें। अब भाई ले जाई, अम्मा क तनी भर दे दी प्रसाद, बर्थडे खाई लें। प्रसाद हो कि प्रसाद एकदम, ई दू ठो चॉकलेट है, चार ठो टॉफी है, का बोले, थोड़े का कचौड़ी भुरभुराई दी है, होएगा बर्थडे। हे, हे, हे। का हो? हे, हे करे रहो। अरे, ई तू गयो ना आज अपने काम पर का? अरे यार, 10 दिन का छुट्टी ले लिहन है, ठीक है? कंपनी का मालिक कहत रहे कि देखो, कुछ कुछ हमरे खांसी वांसी आवत है भाई, और हम 10 दिन रुका। हमरे कंपनी का मालिक का कहना है कि 10-10 दिन के छुट्टी लेकर आराम से अपने बीवी बच्चों के साथ रह सकते हो, जिनको रहना हो। तो हम कहेन, अब लाओ, 10 दिन का छुट्टी ले ली, 10 दिन पत्नियों को तनी समय दी। वो 10 दिन का पगारवा नाहीं काट ली है तू औरो? अरे पगार वगार नाहीं कटी है यार, वो देखो 200 रुपया और ज्यादा ही दी हैं। कहिन है कि 10 दिन का हम चाहित है कि हमरे यहाँ का जे जे काम करत हैं सब आराम कर सकत हैं। वसरी भारी लिहा गया छुट्टी, एक दिन सबे थोड़ो ना छुट्टी होई। अब जैसा हम 10 दिन बिताई तो कोनो और जने, कोनो और जने, ऐसा ऐसा। तो जानो बहुत अच्छा है कंपनी के मालिक। तब अच्छा तो है ही, अरे बहुत बढ़िया है। आओ चलो ना, कुल काम धाम भा है, चलो लेटा जाए। कहाँ यस टाइम मिलत रहा कि दिनों में लेटा जाए साथे वाथे। ई साथे लेटे लेटे पेट भरी, हमें कहाँ छुट्टी है? तू तो ऑफिस का मनई रहो, चलो 10 रोज के छुट्टी पाएगो, सूत के बिताए देबो, हमें तो सदा करे खाए। अरे सुनो, जौन कुछ करे खोई हम साथे कराए देब, हाली हो जाई। जौहैया तो आवत है, लेकिन बाबू अभी हमार बहुत काम पड़ा है। हाँ यार, तुम्हें कब छुट्टी रही? हरदम काम, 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 काम। तू ही संसरो के मेहरारू वैसे नहीं जगह काम है। हैं? जान पड़ता सब बैठ के खात ही। अब हमें और संसरो मेहरारू से का लेना देना, हमें काम है तो काम है। तू लेटो बैठो ना, तू लेटो बैठो, हम जाई सो के रे तरकारी को काट ली, जल्दी बना ले खाना पानी। तब तो रात में जल्दी लेटबू सुतबू ना? अरे रतियों में गड्डी कपड़ा धरे है प्रेस करे खा, कहूँ 1 बजे तक सूते पाइब। चलो अच्छा ठीक है, तो 1 बजे रतिया तक जागब हम। बताओ ले, झूठो बहाना मारेन कि ऑफिस से 10 दिन छुट्टी है, वो तब्बो ना खुश भई। ये हमें समय दिए, थोड़ा हमरे लगे उठे बैठे का कती हम इतना बड़ा बहाना मारेन कि ऑफिस का मालिक कह दिया है 10 दिन आराम कर सकत हो अपनी बीवी बच्चों के साथ, दूसर मेहरारू निहाल हो जाती। अब लागत है, अब ऐसे काम ना आई चली, इन्हें काम से फुर्सत ना है तो ये काम ही करें। अब हमें जौन करे का समझ में आई है। सुनो, ई हमें लेके चलत तो हो, कहूँ तोहरे मेहरारू ऐसा ना हो जहर माहुर खाए ले, फांसी लगाए ले। देखो, इतने दूर तक ना सोचो। रही बात, हम तो तुझसे कुछ छिपान ना है, पहले बता दिया ना कि हम लड़कन बच्चन वाला, मेहरारू बीवी वाला है, तब वो तू हमरे साथे चले तैयार भयू, तो चलो बेफिक्र। का करी, हमार मर्दा पियत रहा शराब, हम उनके शराब पिए से आए रहन तंग। ये हमारा हम ई कदम उठान ना है, हम अपने मर्दे बहुत मोहात रहन। वह दहिजरू पी लिया था तो होश चेत में रहता है ना, है तो ऐसा मर्द कौने काम का? तो चलो ना, हम तनिको नशा नाई करी, हमेशा होश चेत में तुमसे मिलब। हाँ, तो इंसान वह ठीक है, जौन नशे में ना रहे, हमेशा होश चेत में रहे। नशा वाले हरदम नशा में रहा था, तो वह होश चेत में कहाँ रहा था? उनसे ना कोनो राय, ना सलाह, ना बात, ना चीत, मैं बेकार आदमी होता। चलो, हम तुम्हें बहुत अच्छा मिल रहा है। और हमहूँ तो तुम्हें बहुत नीक मिल रहा है। और ऐसे के बैठी? हाँ, हाँ, बैठो, बैठो। ये था ना? अब ठीक है। रुक जाओ, हथो कन्हो धई दी तोहरे। रहे दो, चलो, अच्छा, कोनो बात नहीं है। तोहरे कन्हो हथवा धरा बहुत कोशिश कई गए, लेकिन को धरा नहीं पाए, सेटिंग ये नहीं हुआ था ठीक से। चलो, अच्छा। अरे, ई क्या हुआ हो? हे पिंकी पापा रे, ई क्या खा लिया लायो? आ दादा, ये तोहार बहिन लागे कि का लागे दादा, हमने तो पहली बाजी देखी थे, किए हुआ दादा, रिश्तेदारियों में आई के हुआ। अरे, तुहैं अब यह कुल से कौन मतलब? तू तो हमेशा काम में मस्त रहे वाली बीवी हो हमार, तो काम में मस्त रहो ना। तुहैं तो अपने झाड़ू, चौका, बर्तन से प्यार है, तो करो समारोह है। हम लई आ है अपने मनोरंजन के लिए दूसर। ओ, देखो ना, मनोरंजन चाही। अरे, काहे नहीं? अब एक ठो नौकरानी काम रहा तो ओकर जगह तू ही हो, और एक ठो चाही तनी लगे सूताएं, बैठाएं, वठंगाएं, बातचीत करें, मन बहलावें, ऐसे थोड़ा अच्छी अच्छी बातें करें, और का। थोड़ा खाना वाना खाई तो हमें समय दें, थोड़ा पास में बैठी रहें। हाँ रे दादा रे बाप, ऐसन तो संसारवा में ऐसे जो सब है वही जहाँ सबका मरत तो जानो ई संसार हवाई नाई चली रे दादा रे दादा। अरे बापा, ये भाई हम कुचरिया लाला ना पकड़ कुचरिया आए डारब जौनिया ही, जैसे चकरिया ठका रहे हो वैसा लई आयो चकरिया ठका। तुम्हें तो ढेर तकलीफ ना होए चाहिए यार, ना तुमको मेरे साथ उठना, ना बैठना, ना चलना, ना फिरना, तब काहे तुम्हें तकलीफ होता है? हाँ, तुम्हें तो अपने झाड़ू वाड़ू से प्यार है, झाड़ू वाड़ू से प्यार करो, का करे टेंशन बेवजह लेती हो? नहीं पिंकी पापा, हमसे मजाक वजाक ना करो, हाँ नहीं तो हकीकत बताई दो कि हम मजाक करी थे, प्रैंक हो, प्रैंक, हमें लागत है प्रैंक करत हो। छोड़ो, रास्ता जाए दो, हमरे लोग जाए आराम करी, तुम्हें तो आरामो की जरूरत नहीं है। देख लो कैसे हाथ पकड़े है, यो पकड़वाई। तुहें तो एहू भरे फुर्सत नाहीं रहत रहा। आओ चलो ना, लेटा बैठा जाए, तो 2:30-3 बजे उठा जाए, तब चाय वाय बनी, तब पिया जाए। हाँ, हाँ, एका कही जात है पत्नी, एका नाहीं कही जात है पत्नी, हरदम झाड़ू पोछा बर्तन। अरे करो काम, कौनो बात नाहीं है, थोड़ा सा पति को तो साथ दियो। अरे हे माई नहीं के, जौन हरदम सटी चली जाती हो हमरे मर्दे से, दूरे रहो, नहीं वो कट्टी ब्लाउज ना पहने हो, तनिको बढ़िया ना है बा, और चीर दिया। पिंकी के पापा हो, दियो इजाजत तो पकड़ी वन्ने चीर चार डारी हम। हे हा, तू हम्मे इजाजत दियो हो, हमें नहीं चीर चार डारी, बहुत बोलत ही। सुनो, सुनो जुल्फा, है जैसे तहार हक है ना, वैसे हमरो हक है, जैसे तहार पति वैसे हमरो पति। हाय रे बाप, कहूँ हमार वीडियो तो नहीं देखत रही, कैसे तू जान गए हम जुल्फा हो? कैसे तू हमार नौवा जान गए कि हम जुल्फा हो कह जात है? जुल्फी देख के कहना हो, ना हम तहार वीडियो देखी था। छोड़ो, छोड़ो, हटो, जाए दो हम अंदर। नहीं हो पिंकी के पापा, मजाक कहा हुआ था, इतना मजाक नहीं कह जात कि हाथ पकड़ा हम मर जाए। हाँ, नहीं तो हकीकत बताई दो कि हम तोरे साथे मजाक करत रहे, ऐसे ऐसे खेला रहे हम। हमारा खुल गए, काम में कुल नहीं हुए, पति का थोड़ा सा समयो दिए चाहिए, जैसे आवे नौकरी चाकरी से तो खाना पानी दे के थोड़े उनके लगे बैठी जाए, नहीं नौकरी करत है, चलो खेतिया किसानी करत है, लेकिन तब उनके लगे थोड़ी देर बैठी जाए, हम थोड़ा सा काम तनी मनी पिछाड़ दिए, लेकिन उन्हें समय दिया है। अरे तू हटो राहिस, आओ हो, चलो हम आगे आगे चली थे, पीछे पीछे आओ। हाँ, हाँ, चलल जाए, आई थे। चलो, अभी आराम करबे अब्बे, ओकरे बाद थोड़ा सा चाय नाश्ता हो जाई, तब फिर एक ट्रिप में आराम आराम बातचीत, तब फिर खाना पानी के इंतजाम। हाय रे बाप, हम एठू रहन बउरई खाली काम है काम, काम है काम, काम के आगे अपने पतियो भुलान रहन। करे क तो यस चाहे जैसे ही मेहररुआ कहा थी। अब तो बाऊ, का करी? थोड़ा ही खम्मा मनता जनता चबदा ले वरना, भले वरना लेके आ रहे। मेहरारू जब मर्दन से आपन दूरी बनावे लागत ही तो काम गड़बड़ाए लागत है। अरे थोड़े तो सही बात है, दिमाग से चले के चाही। देखो, कस चकरेठिया चौड़क मुँह लेके चली आई। वो देखो, कसन के कन्हा फतवा धई के कोठरिया में घुसरल। हम छुअत नाय रहन, हरामजादा छुअत ही। ये हमरे पिंकी के पापा का हमार कमी महसूस भा कि खला हो गए, दूसर नहीं आया। खावल जा, खावल जा, और नहीं तो कहा जा हथवा से खवाई अपने। दोनों जने के एक्कम परोसला है, एक्कम खावा जाए तो ज्यादा प्यार बढ़ी। अरे बापा, ई मर्दे का अपन जूठा खियावत ही, नास हुआ इनका। नहीं तो ऐसा चलब करो कि आपके मुंह में हम डारी और आप हमरे मुंह में। जानल जात है, हम यह सोची थे ना, खाए पी के और बर्तन ले जाए थे, वहीं सिंक में डाली आइबे, तब बाद में सूत के उठब तब धोए बोए। देखियो, काव खड़ी होइके सुनत हियो, तरीका ई कुल है। अरे बड़ा नीक तरीका, जुठा बर्तन घर में धई के सूतो। काहे हो, हर चीज का वो होत है ना, जुठा बर्तन धई के सूतो तो माज धोई के सूतो, लेकिन सूतो बैठो तो तोहरे घर नाई की ना सूतो बैठो, हरदम काम, हरदम काम, बड़ी काम। पिंकी के पापा, हमें माफ कर दो, हमें सबक मिल गया। जाने हो कि हर घड़ी काम, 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 काम। अरे काम अपने जगह है, थोड़ा आराम अपने जगह है। काम धाम कुल निपटाए के ओकरे बाद हमें तोहरे लगे लेट बैठ के बातचीत करे के रहा, ओकरे बाद टाइम से सूते बैठे के रहा। हमें माफी दे दो पिंकी के पापा हो, मैंने छोड़ छाड़ दिया। कैसे ऐसे कह दे तू, बहुत आसान है, बियाह के कई कला है, जाने कि नहीं, काहे छोड़ा? देखो, ये हमें चाहे पति हो चाहे पत्नी हो, ठीक है, पति को भी चाहिए पत्नी का साथ दे और पत्नी को चाहिए पति का। एक दूसरे के भावनाओं का समझे का कोशिश करे के चाही। अब तुहें जब कही जाए तो हमारा भी हई कमवा परा है, हऊ कमवा परा है, मने जैसे तोहरे अकिल वकिल हइये नाहीं है, रिश्ता उश्ता कुछ तोहरे समझ में उतरे नाहीं रहा। पिंकी के पापा, बिल्कुल कुल समझ में आएगा, हम बहुत उल्लू टाइप के रहन कि हमारे समझ में ना आवत रहा। पिंकी के पापा, ऐसा ना करो ये। अच्छा, बस ये रहा, हमें ना कोनो तकलीफ है, लेकिन पिंकी के पापा, हम उठी बैठी तोहरे साथे, हाँ, हमरो मन कहत है उठा बैठा। सर, अब प्रैंक बहुत हो गया, इतना मजाक सही नहीं है, दिल से बहुत दुखी हो गई है आपकी पत्नी। आइए दीदी, आइए, बैठिए तो बताएं। हाय रे ददाई, का बताइबू दीदी, कहू चेहरा खुश हो गया। अरे, मैं जहाँ ये काम करते हैं, वहीं मैं भी काम करती हूँ, तो वहाँ सब, मतलब, आपस में बातचीत करते हैं। तो एक दिन ये भाई साहब थोड़ा मायूस हुए, तो अपनी कहानी थोड़ा ऐसे बताने लगे कि हमारी बीवी बस खाली काम, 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 एकदम थोड़ा सा भी समय नहीं देती है कि कम से कम थोड़ा देर ऐसे खाना पानी खाएं तो बगल में बैठ जाएं या बातचीत करें तब लेटे बैठे। तो हम लोग वहाँ बहुत से लोग थे, तमाम लेडीजें भी काम करती हैं साथ में, और हम लोगों के जो मालिक हैं वो भी खड़े थे। तो कहे कि ऐसा करो कि इसी में से एक लोग जाओ, इनकी पत्नी का रोल बन करके ये दोबारा शादी करके ले आए, मतलब, तो हो सकता है इनकी पत्नी की आंखें खुले जिद बस, तो माफी वाफी मांगे, सुधर जाए। तो मतलब ये जान लीजिए एक प्रैंक था, नौटंकी ही था। अब बहन जी, थोड़ी देर के लिए आपका दिल दुखान, हमें माफी दे दी हो। हाँ, यो ई नाटक करे कती कयू जनी वह रिहर्सल करी, क्यों कह नाहीं पावत रहा, ये बढ़िया नाटक कर पाई। तो ये कि तुही चलो, जल्दी भाँपि नाहीं पाई हैं वह। अरे दादा रे, हमार आँख खोले कती बहिनी, बहिन कहे हो तो छोट बहिन जान के चलो, तुम्हें बहुत दिल से धन्यवाद दी था। गलती तो हम बहुत बड़ा करे रहन। ऐसा वहाँ सब है, इनके जहाँ ये कमवा करता कंपनी में, ऐसा सब है, कहाँ है कि हाँ, इनके मेहरारू गलती, हमारे गलतियाँ निकाले सब। हाँ, आप एक गलती निकलत रहा। इतना अच्छा सर हैं, आपका मानत रहे, मानत रहे, प्यार करत रहे, गिफ्ट ला रहे, सब कुछ, लेकिन तब वो आप नहीं समय देत रहो। थोड़ा सा पति का थोड़ा समझे के चाहिए। और देखो, ये जब हमरे लोग कंपनी में जाइत है, राखी के दूसरे दिन कंपनी खुलत है जब, तब ये राखी बांधत रही, ठीक है? ये हमारे पदे बहिन हुआ, ऐसन कोनो बात ना है। तहार आँख खोले कती, तुहें समझावे कती कही गए रहा। अरे हमार पिंकी के पापा, थोड़े देर के लिए तो एकदम लागा कि जैसे बहिनी सौती बन के आई, लेकिन जानो दादा, ई कुल समस्या हमरे लग से टर गया दादा। ई कुल सौतिया डाह केहू नसीब में ना दयू करें दादा, बड़ा तकलीफ होत है। जेका केहू मिला है दादा, ते अपने मेहरारू मोहइया मानिए, कहो यार वहाँ दीदा ना छौंकिहैं। हाँ भाई, हो कुल एक ठो जानो पाप होए। अब एका जान ले पिंकी के पापा, तनिको जियरा नाहीं लाग रहा, जब ई कुल ऐसे लाग गई कि जब मना कहा कि ऐसे कि तो मरी जाए कि तो का करी, कुछ नाहीं सूझे में आवत रहा। तब का, ई कुल तकलीफ तो बहुत बड़ा तकलीफ होता है। अब हम हकीकत में आए हुए तो आज का बीतत आपके ऊपर। वह तो कही था दादा। अच्छा तो अब हम चली था, हमार हस्बैंड बाहर खड़ा है। उन्हों हमें लेवा आए हैं, बहुत तेज तेज हंसत रहे, कहिन कि भांप नाहीं पाए, हम कहिन कुछ नाहीं जान पाई। पहले तो कहीं प्रैंक हो ना मजाक करो, ओकरे बाद में माफी वाफी मांगे, हम माफ कर दियो, नहीं छोड़ दियो, अब नहीं झड़ुइया से मारब, जौन जौन आप कुल कहे रहे, उन्हें बता रहे, खूब हंसत रहे। अच्छा कह दिया जाए उन्हों से कि उन्हों हमें माफी दे दी है, उनके मेहरारू को उल्टा सीधा कहा। सर अब हम चली था ना? हाँ हाँ, हमें लेवे। अरे हाँ, आप दोनों लोग साथ में खाओ एक थाली में खाना। अरे मैडम जी, कह दिया जा पानी वानी पी के जाए, आई था हम बाहर में, हाँ जब। नहीं, पानी वानी ना पियावा जा, बस रास्ता में जाए के होटल में कहूँ कुछ खाए पी ले। चलिए, हमारे लड़के बच्चे रोत हुई हैं, दोनों लड़की आई हुई हैं स्कूल से। बहन जी, एक दाईं और माफी दे दिया जाए। अरे हम का माफी देब, आप हमें माफ किया जाए, आपका दिल दुखाए थोड़ी देर के लिए। अच्छा चला जाए, कोनो बात ना, अब सुखी रहा जाए बस आगे। हाँ आ गए, आ गए। पिंकी के पापा, जाए पानी, लेकिन पानी वानी आना ना जा, चाहे अटक जा। हाँ, अब हम तो छोड़ कहूँ नहीं, खवाई। काहे? जाओ कमवा निपटाया हो, किचनवा उचनवा साफ ना होई, गैसवा वैसवा। ना मजाक करो पिंकी के पापा, होई, समय समय पर कुल अच्छा लागत है। कोई धैर्य कर जब समूह मिला करी। खवाई? खवाओ, खवाओ यार। मने तू का जानत रही, तुहाँ कते हम सौती ले आई? मने इतना पागल है? अरे हमारा पिंकी के पापा, सबका ऐसे तोहरे का समझदार मर्द मिला।